हम सर फिरे बिगड़े हुए नवाब हैं, पढ़ लो हमें, हम तो खुली किताब हैं। हड्डी भी हम हैं और हम ही कबाब हैं। हम पागल नहीं हैं भैया, हमारा दिमाग खराब है। हे भैया, आप सबका हम बताई दीत बा कि केहू का सुनी सुनाई बात पहिले वपहर ध्यान दे दिया करो, तब कौनो काम करत जायो। हमरे गउँवा में एक मिला सार घसीटा राम बा, उ आवा हमसे कहिसि, "भैया बनवारी, ई कवन खाद पानी नावत हो अपने पेड़वा मा, फूल फुलवारी लगाए बाट्यो, मर गजर मजर भय बा हरियर हरियर।" और भैया हम हँसी हँसी मा कहि दिहन कि हम रोज एक अजूरी नुअन धरित बा पेड़वा के तरा, और रोज खौलाए खौलाए पानी नाइत बा, वही से हमार हरा भरा कुल पेड़वा भय बा। अरे भैया, हम्मे का पता रहा कि हमार मजाक ओका भारी पड़ जाई। मने हम हँसी किहे रहन, हँसी किहे रहन भैया। और उ गए सार अपने फुलवरिया भरे मा, फुलवरिया भरे मा भैया, उहे करम कइ डारिस। अब हम जान पाएन कि ओकर नुकसान होइ गए। अरे भैया, इतना पछतानेन, इतना पछतानेन कि जत तेरे मनई के भला हुए। हम हँसी हँसी मा कहि दिहन वैसे, तो ये सरऊ समझिउ न पाइन कि हाँ, बनवारी काका के जाने हँसी करत हुए। हाँ तो भैया, उहे हम आप सबसे कहा चाहित बा कि केउ अगर कुछ कहत है तो वह बात के पहिले गौर करो कि सही कहत बा कि गलत कहत बा। कहो झिनकू के बप्पा, तू बैठा बैठा हियाँ खटिया तूरत हो, हाँ? दिना भर खटिया बैठा रहत हो, भला भय नहीं कर, तब्बे तो खटिया हाली टूटत है, बधिया तब्बे हाली टूटत है। काव कहे रे झिनकुआ क अम्मा, काव कहे? अब भैया आपे सब बताओ, आपे सब बताओ कि खटियवा क बधिया मने हमरे बैठे टूटी कि हमरे झिनकुआ क अम्मा के बैठे टूटी? एका फैसला आपे सब करो। का भैया बहिनी फैसला करे, आय? भैया बहिनी हम्मे महाथिन, हम्मे, तुहे नाई महाथिन, हमरे पक्ष में फैसला करिहे हमरे। कहो भैया बहिनी, हैं? हमहू क महावा करो तिनका। अरे ए झिनकुआ के बप्पा, हमरे दर्शक लोग जो हैं भैया बहिनी लोग, ये सब है हम्मे सबका, सबका पूरे परिवार का महात है, एक दुई मनई के नाई, जाने? हाँ झिनकुआ क अम्मा, तै बहुत सही बात कहे, बहुत सही बात कहे। अच्छा सुनो, अब खटिया बैठा ना रहो, अब उठो जाओ, जाओ और दुई बोरा खाद लाद के लाओ, एक बोरा गन्ना में बोवे के बा, जानो, और एक बोरा लाओ धाने खरती। अब गन्ना में डारे बिना खाद बहुत जरूरी है, और धनवा में डारे लायक होन जात बाटे, जानो। खाद लाई? अरे बाप रे बाप, हे झिनकुआ क अम्मा, अरे काहे हम्मे मारे पे आमादा ही, हम्मे मारे पे काहे आमादा ही, हैं? तै नाई कहती कि हम जिंदा रही? अरे हो, देखो इनका कहुआई, हम खाद लावे कहित बा, तब ये कवन जबानी कहत बाटे, तनिका देखो। ऐसी वैसी तू अलही वलही मार के बात बनाए रहत हो, हाँ, कि हमें जाए के ना पड़े यहू से, खटिया बैठा रही, यह तो बात है। अब हम खेते से आइत बा, खेते से वहीं आइत बा, दुई खैंचा, दुई खैंचा हम घास छिलेन है, कुल मेड़ डांड़ कुल चिक्कन किहन है। अब खेतवा कहत बा, "हमें खाद दियो, हमें खाद दियो।" जानो, उ खदिया खाद मांगत बा। बतिया तो ठीक है तुअर झिनकुआ क अम्मा, बतिया ठीक बा, बाकी का है कि हम दुई बोरा खाद लाद के साइकिल पर हम लइके आए ना पाइब, आए ना पाइब, हम घरा भर निमाए ना पाइब, हम वहीं रहिए में रहि जाब। अबहीं परुइया गए रहन दादा, परुइया गए रहन, और लइके आवत रहन, पनिया बरसा रहा वहीं नरदहवा के किनरवा वहीं ओझ गयन, और वहीं लइके खदिया गिर परेन। हमसे ढेर गरहू तो खदिए बाटे, हम साइकिलिया निकाली ना पान है लथियर उठेन दादा, हम हाथ गोड़ आपन तुरावे ना जाब, हम ना जाब रे मोटकी, हम ना जाब खादी लावे। जे तेरे मनई के भला हुए, अरे लानत है, लानत है, हाँ, तोहरे पर लानत है, दुई बोरा तू खाद लादी के नाई ला सकते हो, हैं? चलो, चलो, तू चौका बर्तन करो, बहारो टहरो, कपड़ा लत्ता छांटो, और खा पानी बनाए के धरो, हम जाइत बा, जाइत बा, हम खाद लादी के लाइब। आइब हम चूल्हा बारब ना, यका तू जाने रहो, चूल्हा तो हम बारब ना, कुल बनाए के धरे रहो। हाँ, जौन जौन हम बनाइत है सधवा के रोज, तौन तौन कुल बनाए के तू धरे रहो। मटका जइहैं खाद लावे, बाकी घर का एक तिनका न टरिहैं, ये करहवा ना घुसकइहैं मटका का, तू जाने रहो। अरे बाप रे बाप, हमार तो दूनों तरफ से, दूनों ओर से हमार बेड़ा गरद है। खाद जाई लावे तो लाए ना पाइब, और खाद ना लाई तो चूल्हा बारे के परी, तो उहो ना कइ पाइब। तो आज मोटकी हमार चटनी बनाई, हम्मे लागत बा कि आज हम्मे सुख से रहे के नाई है। रहा रही तू, मेहररुआ वाला काम तू करो, और मर्दवन वाला काम हम करित है। आज से काम बदल लियो, चलो। अरे, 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 हे झिनकुआ क अम्मा, हम खा पानी ना बनाए पाइब, हम चूल्हा चौका ना कर पाइब, कपड़ा लत्ता ना, ये का कुल हम ना कर पाइब, हम ना कर पाइब झिनकुआ क अम्मा। करे खतवा जाओ मोटकनो जाओ, कि तो आज खाबे करबो और कि तो बैठ के रोइबे करबो। देखेव भइया, देखेव भइया, बाबू लोग आप सब है, हम्मे ई मोटकिनी हम्मे बासी रोटी खवावत ही, बासी रोटी। संझा के सुबेरे, सुबेरे के संझा, यह मेर हम्मे खवावत ही। और एका खाए का तावे महके गरमे गरम रोटी चाही। चलित है भइया, चलित है, देखी घर का कहू काम कर पाइत है कि नाहीं कर पाइत। देखती हू बहिनी आप सब है, देखती हू हमार केतना सासती बा। जवन टहल मनसेधू का करे के चाही, तवन हम्मे करे के परती बा, हाँ? ये जब बनवारी हमरे बाटे, गरहू टहल एक नाई कर सकते कि एक टहल गरहू एक कई लिए, बोझा उठाए लिए। अब बताओ बहिनी, कहन कि जाओ ले आओ खाद, अब इनके बस का नाई है, हाँ? जाई हम खाद पानी लाई, इहे कुल हमार काम है। हम तो कहित है बहिनी कि हमरे बनवारी अस मनसेधू केहू का भगवान न दिए। हाँ, इतना निकम्मा, इतना कमजोर, टहली करे की एक नाई। दिन भर, दिन भर सैर सपाटे पर रहत हैं। ए बहिनी, कहा बज्जर का जांगर किहे हन, हाँ? तो 10 बीघा खेतियो कइ लीत बा, और चौवा चांगर राखे बाटेन। अरे बाप रे बाप, अरे हमार भौजी, हम का देखित है, बाप रे बाप। हे हमार भौजी, अरे तुहैं खाद पानी लावे कौन जरूरत रहा दादा? हमसे कहे होतू, हमसे कहे होतू तो हम ना लाद के गिराए दिहे होइत खदिया तोहरे मोहरा पाए। अरे या सुखिया भइया, तू का लाद के गिराए दिहे होतो? बनवारी न तुहू बाटेव, वो बनवारी हुआ तू सुखिया हुआ, सुखान तुहू तो बाटेव, तोहरे बस का नाई रहा, हमें पता रहा तो हम नाई कहन। अरे दुलहिन बच्चा, हमसे कहे होतू, हम लाद के गिराए दिहे होइत खदहिया तोहरे मोहरा पैया यूरियवा। जा बुढ़ऊ बाबा, कबर में टंगरी लटकी बा, हैं? कबर में टांग लटकाए बाटे। अबे हमार खाद गिराए देते मोहारे प हमरे, बताओ ले हाल। हम कही तनसे तो हमार खाद गिराए देते। जौन काम बनवारी ना कर पाए, सुखे ना कर पौते, तवने बुढ़ऊ कर पौते, जेकरे मुँह में को दांत नाई है। अरे बच्चा, एका ना जानेव, एका ना जानेव, तू बूढ़ ना जानेव। यह बूढ़ी हड्डी मा बहुत ताकत है, बहुत जान है। अबहीं जहाँ हम चला जाइत है, केहू के छपरा उठवावे, एक किनरवा हम अकेले थामे रहित है, हिले नाहीं दीत। पूछो चाहे पूछो सुखे से, अबहीं हम्मे सब आवत हैं बलावे कि चलो हमार छपरा उठवाए दियो। अच्छा बुढ़ऊ, गलती किहन, गलती किहन, तुहे जौन नाई कहन। अब की हमरे छपरा छाई जाई, तो हम तुहे बलाइब उठावे खत्ती, हैं? हाँ, हाँ बच्चा, चूका ना करो, जहाँ गरहू गंभीर काम रहे, तहाँ हमें बलाए लिया करो। ठीक बा बुढ़ऊ, याद राखब हम, बढ़िया से याद राखब। हे भौजी, यह झोरवा में का टांगे हू? एक आध किलो मुर्गा उर्गा धरे बाटियो, बोतल खंभा धरे बाटियो बनवारी भैया खरती? तुहे बोतल और खंभा सिवाय और कुछ देखात बा सुखिया भैया? हाँ? खाली बोतल और खंभा उहे निगाहे आवत बा। अरे ये भौजी, जिंदगी में धरे काव है, खाओ पियो मौज मनाओ। हे सुखे भैया, यहू में खाद बा, जिंक धरे हन मा, जिंक। यूरिया में मिला के बोई धनवा में गन्नवा में, जानेउ? अच्छा हे भौजी, मुर्गवा कहियो मंगायो ना, और बनायो, और एक ठो खंभा मंगाई लिहो। जहिया तुहे खदिया धरे के होई, तहिया हम्मे मुर्गा और खंभा दई दिहो भौजी। हम तहार खदहिया पूरा खेतवा भरे में खदिया छींट बोई दे भौजी। ओकर जरूरत नाई पड़ी है सुख्या भैया। मोटका जिज्जी के इतना ताकत बा कि वो 10 बीघा खेती संभाल ली है। अरे नाही, नाही हे दुलहिन, एक मुर्गा का टंगड़ी हमरी वरिया कई दियो, अब एक खंभा, हम तोहारी खाद धान में बोई दियब, तोहार गन्ना में खाद धई दियब, हम कुल कई देब ए दुलहिन। अच्छा हे बुढ़ऊ, हे सुखे भैया, भागो, भागो, हमार रास्ता छोड़ो तो, भागो तो हमार रास्ता छोड़ो, हमें जाए दे तो, हमें बेर होत बा, हमें जाए दे तो। हैं, नहीं तो न जानी कहाँ से आए के पहुँच गए, हमार दिमाग चाटे। हम ना केहू का मुर्गा देब और ना केहू का खंभा देब, हम कई लेब और मुर्गा और खंभा खाए पी लेब अकेले। अरे बाप रे बाप, भौजी मुर्गा खाए ले हैं, खंभा पी ले हैं, अरे बाप रे बाप। छोड़ो तोहरे सब रहिया, हम जाई पहुँची। हाँ, इतना गरहू बाटे कि जान पतवा लटका जात बा पिछवा साइकिलिया, नहीं को उल्ल पुल्ल होई जाई। अरे तो भौजी बनवारी भैया के पठैया होतिउ, हैं? दुई बोरा खाद लावे उनके बस का नाई रहा। उन्हें कहा ना कि तू चौका बर्तन करो, खाब पानी करो, खाब बनाए रहो, हम आए तो हमें गरम गरम रोटी चाही, हैं? उन्हें एक काम में लगाए देन, हम आना खाद लावे, जानेउ? अच्छा भागो, भागो, दोनों जने भागो, हमारा रास्ता छोड़ो, हम आगे बढ़ी।